कहते भैया की साइकिल दे देते हो। अरे यार, हमरे गाँव में एक जने मरि गए यार, जाइत है दवाई करावे यार। दे हम यार, गाँव वाले का कहिहैं यार, मरि गए, जाइत है दवाई आने जाइत है यार। तो दवाई आने अरे यार, मरि गए तो का दवाई न खइहैं? दे, मरि गए तो दवाई खइहैं। ना यार, खइहैं यार, हम साइकिल ना देबे, जाओ यार, नहीं जाओ, हम साइकिल ना देबे, जाओ। ए भैया, ए भैया, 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 रुको, रुको। अरे, अरे, अरे। ए, लाओ साइकिल दे। का बात? साइकिल दे दो। ना, साइकिल ना देबे, जाइत है, एक जने मरि गए, उनके दवाई आने जाइत। अरे, तू समझो ना बात। हाँ। अरे, स्कूल में जौन गजब गजब लौंडिया ही, का बताओ, चलो। बस सही यार। अरे यार, बैठो। चलो, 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 जल्दी बैठो, चलो, बैठो, यहाँ से बैठो। चली जाइए, बैठो, बैठो। जल्दी चलो, बहुत गजब गजब लौंडिया। बैठे रहो। कोई नहीं, कोई। ए, जल्दी करो, जल्दी करो, चलो। जल्दी, कोई नहीं है, कोई नहीं। रुके रहो। भैया, तुम आ जाओ। तू क्या हमारे अलग? कहीं आई है वो? हाँ, बहुत गजब गजब। आई है। चल, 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 चलो, ऐसा कोई नहीं है। हाँ, चलो, रुक जाओ, मैं बैठा लियो। चलो, चलो। चलो, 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 चलो। चलो यार, जल्दी चलो। हे यार, हमें 20 रुपया दे दे यार, बहुत गरीब आदमी है यार आज। अरे, हमारे पास पैसा नहीं है। अरे यार, दे दे यार, आज 5-6 दिन से खाए नहीं यार, 20 रुपया दे दे यार। कहाँ जाते भैया, 20 रुपया दे दे यार। आज बहुत गरीब हो? बहुत गरीब आदमी है यार आज। भीख मांगत हो? हाँ यार, 5-6 रोज से खाए नहीं। हमार नौकरी लाग रही तो हम सोचे रहन कि जे पहले भिखारी मिली, उका हम 5000 हाँ, हाँ भैया, लाओ, दे दो, लाओ, लाओ, लाओ। मेरे में कितना कमाई ले? 10,000। 10,000 तो अपने नौकरन का तनख्वाह दीत है। देत हो? हाँ। तब काहे भीख मांगे घूमत हो? हम बताई, तू हमरे साथे चलो भीख मांगो, तुका 20,000 रुपया महीना देबे। चलो, चलो, चलो। सारे ने के भीख मांगे जी हैं। सारे के यार, हट, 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 भाग, भीख मांगता।